हे पांड़े, पांड़े, सुनते काहे नाई हो? अरे सुन लियो पांड़े। अरे कहूँ 2 मिनट प्रेम से चैन से बैठ लेवे दे हो मनफैला देवी। मने टट्टी पेशाब पार कई दिहे हो तू एकदम से। बताओ का पांड़े पांड़े रटा करत हो हरदम तू? बताओ कौन समस्या है तोहरे पास? अब काहे मुँह में ताला लागे? बोलती हो काहे नाई भाई? बोलो कुछ। पांड़े, हम ई कहत रहेन जैसे अब हम मर जाई तो तू करबो काओ? तनी शुभ शुभ बोलो हो मनफैला देवी, ऐसन बात ना बोलो। तू यार बिना मतलब के बात तू हरदम सोचा करत हिउ। तू मर जाबू तो हम एकदम में पागल होई जाब। काहे, मने हमरे मरे पे तू दूसर बियाह नाई करबो हो पांड़े? ल्यो, जब हम कहित है पगलाई जाब, तो पागल मनई तो कुछो कह सकत है। अब वो में तो चार छह बियाह कह सकत है, पगले कौन भरोसा है मनफैला? चार छह बियाह करबो तू? गनती करे के नाई कहित है, जैसे मतलब पगलाई जाबे, तो पागल मनई कौन ठिकाना है, कुछो कह सकत है भाई। जैसे 10, 20, 50 कह सकत है, जैसे बुद्धि विवेक खोई दिया, तो चाहे जवन कह सकत है भाई, वो में कवन दिक्कत बा? जब वो पगलाई जाई, तब मने कुछो कह सकत है, उन्हें काव कह सकत है केहू? पागल मनई तो कुछो कह सकत है, दू ठू चार ठू करे चाहे 50 ठू कह डारे बियाह। अब तोहरे बिना हम रहि के का करब? तनी तू रहत इहू तो डांटा हाँका करत बाटियो। अब जब तू रहबे नाई करबू तो हमार हाथ पकड़े वाला के रही? यह मेर में कहित है, यका तू अदरवाइज ना लियो मनफैला देवी। जैसे अबहीं तो तू मौजूद बाटियो ना, यका कुल बात सोचे का तुक ताल्लुका कोनो बनता ही नाई है, तू बिना मतलब के परेशान होतियो। नहीं, नहीं, जैसे हमार कहे के मतलब है, मरे वाला विचार तोहरे दिमाग में कहाँ से आई गए? अरे हम यही लगारे मरे नाई जाइत बाटी। से तुकताइत बैठे हुई सोचन है कि यह मनई के जिंदगी के कौन भरोसा। आजकल के देखते हो, कौनो मनई कौनो भरोसा ना, जवान जवान मनई पुटुक जात हैं तनिके घरी में। वही मारे हम सोचन कि पांड़े जी से फरियाई लेई हम यही लागे। अरे मने तू मरबू दादा, तू एतना जल्दी मर जाबू? पूरे गाँव का अयोध्या पहुँचाई के तबे कुछ तोहार होई, तू एतना जल्दी मर जाबू? एतना नीक करसी कहाँ टारे बाटे गजोधर पांड़े कि तोहसे पीछा छूट जाई? अरे तू मरे के बादव हमार नाई पीछा छोड़बू, सुख से चैन से हम जिए नाई देबू, एकर कौनो भरोसा नाई हमार। जानियो मनफैला देवी, तुहें हम आज से जानित है। कुछ कहे है का पांड़े? फिर बिना जरूरत के तू बतकही चालू कई दिहू। अब जब कुछ बोला तब मोठवा हिली नाई, हैं? तब तू देख के जानी नाई पैबू। अब देखो, बिना मतलब के बतकही ना करो, जानियो। चलो कुछ निकालो गजिया गुलगुला खाई जाए, अब बिना मतलब के बतकही ना करो भाई। चलो घरे चलो, चलो, चलो। काहे, मने तू घरा गए रहो तो तुम्हें गुझिया गुलगुला नहीं मिला रहा खाए खातिर? घर वालेन का नाव ना लिहो ना, ये बहुत भारी बवाल हो जाई यहीं, जान लियो। वह सारे दलिद्दर, वह पहले अपना खाई ले, उनका पेट भर जाए, हमार ससुर काव खियइहैं, वह दलिद्दर ससुर नहीं कहे। वह सारे पितकुआ पेन के जब नाव हमरे मुंह पे ले लिहो ना, और जब कहूँ अगर तोहरे गलती से मुंह से निकल गए, तो जान लियो अब सारा बवाल झाल तोहरे ही ऊपर कुल गिर जाई, जान लियो। वह सारे कुकर्मियन के नाव न लियो हमरे सामने, सारे अपलक्षिया, सारे एकदम ये एक नंबर का पेट धोए धोए सारे बाटें। अब्बा कुल त्योहार त्योहारे रह जाए, अब्बा नीक का जाग जाए त्योहार, अब्बा जान लियो। झूठ तो तू बोले ना पांड़े जी, ऐसन तो हमार घर वाले नाई बाटे कि तुम्हें पानी धानी न पूछे। जो बिना मतलब का तू बात करे हो, तो अब्बा समझ लियो तो हमरहू पितकोप लाग जाई, ई बात जान लियो। मने पितकोप लाग जाई तो का हम उजार देबू तू? चली है धमकी दिया हमें, तौने गजोधर पांड़े का। वह सारे कमकर हैं तो हैं, भूजा छुअर हैं तो हैं, दलिद्दर हैं तो हैं, सारे भागा कहूँ के। मनन सारन के दुआरे पे पांड़े मूते नहीं जइहैं आज के बाद। अब तू हमरे सामने से दूर हो जाओ, दूर हो जाओ ना, अब भुलाए जइहैं पांड़े कि तू हमरे मेहरारू हो। निकल जाओ तू हमरे आँखी के सामने से हट जाओ ना, अब कागज हम पूरा फाड़ के बहाए के तोहरे सामने बहाए देबी हो, जान लियो। भुलाए जइहैं गजोधर पांड़े कि तू किए हो। हमरे अम्मा, बप्पा, भैया सब तुहें इतना मोहात है, केस काव कर डारिन तोहरे साथे पांड़े? फिर बिना मतलब के बतकही छांटे हो, कहित है तुहसे कि याद ना देवाओ, याद ना देवाओ हम्मै। नाई पांड़े खोपड़ी सनका तो समझ लियो अब कुल अनर्थ होई जाई। बस बहुत होई गया, चुप्पा मारे रहो, नाई हरबा हसियार उठाई हम और चला जाब अब्बा वलार डारबे के जनकई हो, जान लियो। अरे मने हमरे बवंडली भैया तुहें फिरू कुछ कहि दिहिन है का पांड़े? बहुत गर्मियान है एकदम। बवंडली भैया तुहें कुछ कहि दिहिन है का? बिना चार छह झापड़ खाए तू नाई मनबू का हो मनफैला? हाँ बताओ, अगर चार छह झापड़ खाए खुद तो बताओ, नाई मनबू तू मनफैला देवी? कहित है चली जाओ यहाँ से, चली जाओ, अबहीं यहीं गनीमत है। नाई तो अब्बा हमरे हाथे कुछ अनर्थ ही लिखा है आज, चली जाओ तू अब, हमरे सामने से चली जाओ। अरे शिव, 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 शिव। का हो गजोधर पांड़े, आज तू ई त्योहारवा के दिना कवन बवंडर फारे हो भइया तू आज? हाँ, का होई गा है? जब देखो तब तोहरे दोनों जन के कुछ ना कुछ चलते रहत है। मने का गड़बड़ होई गा है, बतइबो कुछु? काहे अनरथ करम लपटियान हो पांड़े? हे देखो, ये हरिया देखो बाबू, ये हरिया। अरे पूछो ना काका, का बताई, अइसन बात ना पूछो। ससुरार मिला है कि अब का बताई तुमसे, ना लीलत बनत है ना उगलत बनत है। 4 महीना से फोन कइके धई के पियलम पियल मचाए हैं कि चला आओ, चला आओ। बहुत पहुनक मुहान है, मने का बताई तुमसे हम। हम पूछन का करे के, कहिन चला आओ, यह करे के, वह करे के, दुनिया भर का बवंडर बताई। मारिन फोन कइके तबाही मचाई दीन, तो हम कहेन नाहीं देखो जैसे ससुरार हुए, लाओ चला जाई। अब कहत हैं तो हम कहेन कैसे इनके बात टारी, तो यही नाते हम चला गए। तब का भय पांड़े जी? अरे काका, तब तू पूछबे न करो कुछु। अरे काका, अब जैसे पहुँचन, न पानी न दाना, न बात न बतकही। जानत हो काका, छोटका सरवा सार लाइ के कचड़ा बहाइ दिहिस हमरे ऊपर बाल्टी भर। सार बही पार बहल्ला। अब काव कही काका, बहुत वो है समय अदब लिहाज करेन, नाई तो वही नलिया मुन्ह लइके चढ़ी बैठा होई। पटक के वही लिदिया निकाल ली तोही। जानियो, एकदम खोपड़ी खराब होइ गया काका। 10,000 का कुर्ता पहिने रहेन, एकदम मारिस बर्बाद कइके धइ दिहिस हमार। अपना तो फटीचर अस घूमत है यही भानपुर बाजारी मा, जैसे भिखमंगा केउ। दूसरे के यही कहाँ से देख पइहैं नीक सूख कपड़ा। मटका के नाव नाहीं सुने हुइहैं ससुर लोग। मने बताओ, एकदम रद्द कइ दिहिन मारिन हमार कुर्ता भर। बताओ, ई कौनो तरीका हुए? नाहीं, नाहीं भइया, ई तो तोहरे साथ एकदम जाती भवा बा पांड़े जी, अइसन बात नाहीं करे के चाही। मने ई बताओ, ससुरारी केउ जात है तो होली में होली खेले के चाही कि मने चाहे जब केउ जात है तो उन्हें रंग बहावे को बहाए लिहे होत है। मने कचड़ा कौन जरूरी रहा बहावे को, नाली में पटके कौन जरूरी रहा पटके के, बताओ कौन जरूरी रहा? ई तो बहुत बड़ा अन्याय भा है, तोहरे सार के एकर जवाब दियावे के परी भइया। अरे भइया, ई तो कहो तू रहो तो बर्दाश्त कइ लिहो, नाई चिरौजी लाल पांड़े होत है ना, तो ही नलिया में पटक के उन्हें सुताई दिहे होत है, जानेउ? वह बहुत टेढ़ मनई बाटें, कम से कम तू रहो तो बर्दाश्त कइ लिहो। अब ठीक बा, जौन भवा किहा तौन बढ़िया भय, जौन नाई भय तौन ठीक है भाई, अब का करबो? अब तो डार दिहिन तो का करबो तू? अब का करबो, तोहार छोट मोट सार हुए तो भाई बर्दाश्त तो करही परी तुहें। अब संतोख कइ लियो पांड़े जी, संतोख कइ लियो, अब का करबो, तोहार छोट मोट सार हुए। वही संतोखवा के नाते हम छोड़ के चला आएन है चुप्पचाप। उनके सार के पानी तक नाई हम पियन है, जानियो? काका, बहुत कुछ सोच समझ के और बहुत कुछ बर्दाश्त कइके, नाई, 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 दूसर मनई होत ना, तो गजोधर पांड़े उनके कतल कइ दिए होत है। अरे, ये पांड़े ससुरारी जाए कत्ती तू कतल और बवाल काव करबो, उ बात नाई है, लेकिन अब का करबो भइया, तुको तो बर्दाश्त करे परी। अब का करबो, चला आयो है ठीक से, प्रेम पूर्वक से चला आयो है, तो चलो भइया घरे त्योहार मनावा जाए, अब आराम से का करबो, जाए जो ससुरारी में जौन हाल भय तौन अब केहू से बयां ना करियो, का करबो। ई तो संसारी गति हुए, जे जात है भाई, जकरे रहिहैं तही ना हंसी मजाक करी। नाही काका, हंसी मजाक अपने जगह ही बाय, लेकिन मने बताओ, मटका कपड़ा उनका खानदान नाई देखे हुइहैं, मने हमार 10,000 का कुर्ता बर्बाद कर दिस। अपलक्षिया सार भिखमंगा दरिद्दर। जैसे भइया अब जवन भय तवन भय, जाए दियो, भुलाई जाओ, अब का करबो। जैसे पांड़े हमरे नैहरे का कौनो बात तो फालतू करो ना, नहीं तो जान लियो तोहार हुक्का पानी हम बंद कर दिया भाई, यहो जान लियो खाना पानी कुल बंद हो जाई पांड़े तोहार, जानो? सुनत हो कि नहीं, कनवा खोल के सुन लियो। अच्छा, तैका सभई गुस्सान बाय, त तू ना गुस्सा हो, मनफैला देवी। नहीं, हम जीते मरी जा भाई। अच्छा, चलो भइया, प्रेम से घरे दुआरे, और ई झगड़ा झंझट राही नाई करे चाही गजोधर पांड़े, चलो घरे। जाओ मनफैला बच्चा लइके जावे नहीं। चलो हो, चिरौजी लाल, चलो। हाँ काका, चलो निकर चलो। लेकिन चाहे जवन भय, गजोधर पांड़े संघरी बहुत गलत भय काका। तो भैया, आप लोगों को ये बस्ती कार्टून 706 का वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए। और जितने भी हमारे भैया, बाबू, बहिनी, दादी, दादा, काकी, काका सब देख रहे हैं चैनल को, हमारे चैनल को ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और खुश रहें, मस्त रहें, बस्ती कार्टून 706 देखते रहें। और मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।